जय अवसान मैया की जय। आज हम आपका अवसान माता क कहानी सुनावत हई। आप सब पूरी कहानी सुने, सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग, और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहा। यह चैनल पे बहुत सारी कहानी पड़ी बा। आप सब जैसे मन कहे वैसे खूब बढ़िया बढ़िया कहानी सुने और सुन के कमेंट में जरूर बतावें कि आपका कहानी कैसे लाग। बोला अवसान मैया की जय। एक नगर में एक जनी बूढ़ा अम्मा रही, तो बूढ़ा अम्मा के सात पतोह रही। सातों जनी में बहुत मेल रहा, सातों जनी अपन आराम से घर के काम करें, पूजा पाठ में मन लगावें। उनके बूढ़ा बहुत पूजा पाठ करत रही अवसान माता के, हर बिफे के अवसान माता के पूजा करत रही, दुरदुरिया चबवावत रही। तो एक दिन उनके बूढ़ा बुद्ध का चली गई, तो बिफे के दुरदुरिया करे के रहा, कतहूँ चली गई रही नैहर ओहरे, नहीं कतहूँ दर्शने वर्शने चली गई रही, तो अपने पतोहुन से कहि के गई कि हम बिहान रहब ना बिफे के दिन, तो तू सब जनी का किहू कि खूब बढ़िया से सब सोहागिन के बुलाए के और दुरदुरिया करवाए दिहू। कहीं ठीक है अम्मा, एक बारे तू चिंता न करा, हम सब जनी घर का कामो कइ लेबे और दुरदुरियो चबवाए देबे। तो उनका बूढ़ा सहेज के उनका गई, वे सब जनी का कही, बूढ़ा उनका जब चली गई तो का कही, सब जनी सबेरे उठी तो कहत यहाँ कि हे, का बाहर से दुरदुरिया के बरे केहू के बोलावे, लावा ही घर ही में सातों जनी देवरान जेठान यही सातों जनी यही में चबाए लीन जाए और सबका जौन चढ़ाऊ तौन सबका बांटे के परे। सेंदूर आए, बिंदी आए, चूड़ी आए, सबका बांटे के परे। एस पे आए तो हम सातों जनी अपन बांट लेबे, बाहर के मनई के न दिए के परे, और सातों जनी अपन लाई चना गुड़ बांट लेबे, पेड़ा ओड़ा। एस पे आए तो बाहर के सबका दिए के परे। कही ठीक तो है, सातों जनी अपन सलाह किही, सलाह कई के सातों जनी अपन अंगना में कलसा धरी, चद्दर बिछाई, चद्दर बिछाई के ओहिम कूरा लगाई, चना गुड़ लाई के पेड़ा के लगाए के सातों जनी अपन बैठी, और जैसे बैठी और वैसे सातों जनी पूजो न कर पाई और सुअर के रूप में होई गई। जब सुअर के रूप में होई गई तो सब जनी वहीं खड़ी होई गई, गुर्रात यहाँ तो कहत यहाँ आपस में सुअरिया जैसे बात करत ही, गुर्राए गुर्राए गूं गूं कह के अपन सबनी कहत यहाँ, "ई का होई गया? हम तो सातों जनी खूब विधि विधान से पूजा करे चलत रहे और कैसे हम सब सुअर बन गए?" तो अब भाई उनके बूढ़ा तो रही नाही। अब सारा दिन बीत गा, वैसे कलसा धरा, वैसे कूरा लाग। तो सब अपने उनके गांव देश के मनई कहत हा कि इनके घरे सना मन भा बाय। और का बात यह है, केहू मेहरारू आज देखात नहीं ना, बूढ़ा हइयो नहीं ना, अब मेहरारुओ नहीं देखात यहाँ एको। कहीं सब कि अरे चला कोनो बात नहीं, बूढ़ा नहीं ना, अपने घर ही में होइहैं सब। सातों जनी अपन काम धाम करके अपने घरे में होइहैं, पौड़ी बैठी होइहैं। आ ये सातों जनी आपस में वहीं खड़ी बाटी, गुर्रात यहाँ घूं घूं कह के। अब भाई उनके मनसेधू सब आए सातों जने संझा की। अब देखत हैं, कहत हैं, अरे अंगना में कलसा धरा बाय और कूरा लाग बाय, पेड़ा मिठाई सबके कूरा लाग बाय और सात ठी सुअर खड़ी हैं। तो कहत हैं सब जने सातों मनसेधू कि हम सब तो गए सबेरे तो सब हंसी खुशी से सब जनी रही, कहीं आज पूजा होए, पूजा होए, आ ई का होई गया? सात ठी कूरा लाग बा, कलसा धरा बा, धूप दीप जलत बा और सब जनी सातों जनी गायब होई गई, कहाँ चली गई? तो देखत हैं तो सुअर सात ठी खड़ी बा, छोट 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 ऐसे सात ठी सुअर उज्जर उज्जर खड़ी है। तो कहत हैं, बतावा, हमरे बभने के घरे में सुअर कहाँ से आई गई? हमरे घरे तो सुअर उअर पाली नहीं जाते, ये कहाँ से सुअर आई गए? अब बड़ा वो असमंजस में पड़ गए कि हमार मायू नहीं ना, अब काव करी, हम सब काव करी, बताओ, हमार मेहररुए कहाँ चली गई घरे के? खूब परेशान भए। तो एक जने गाँव में बूढ़ा रही, बहुत बुजुर्ग रही, वे जानकार रही, पूजा पाठ धर्मात्मा रही, पूजा पाठ बहुत करत रही हुए। तो उनका गए, उनसे पूछे लगे कि हे अम्मा, चल तू हमरे घरे, देख तू हमरे घरे अवसान माता के कूरा लाग बा, लाई चना गुड़ पेड़ा सब धरा बा, दिया बत्ती सब जलत बा, लेकिन हमरे मेहरारून के पता नहीं न कहाँ चली गई। सात ठी सुअर हमरे अंगना मोही खड़ी हैं, सब गुर्रात हैं, घूं घूं करती हैं। तो वे बूढ़ा अम्मा भाई आई, बूढ़ा अम्मा आई तो कहत हैं कि भैया, ये अवसान माता के प्रकोप आटई। तो कहीं कैसे? कहीं कि तोहरे सातों मेहरारू सुअर बन के बाटी, ये सुअरिये तो तोहार मेहरारू अहीं। अवसान माता के प्रकोप होई के बा, अवसान माता क्रोधित होई के बाटी। तोहार अम्मा कह के गई, तोहार माई कह के गई रही कि बाहर से सात ठी सुहागिन बोलाए के, और जैसे हम हर बिफे, हर बिफे दुरदुरिया करीत है, वैसे विधि विधान से दुरदुरिया कई दू। आ ये सब जनी नहीं बोलाई केहू का, आपस में घरे में आपन कई लिही सब। आ यही से सुअर बन गई। कहीं अब अम्मा, अब कैसे होए, कैसे सही होइहैं? तो कहें कि अब ऐसन करा, अब तो रात होई गे बा, संझा होई गे बा, लेकिन तबो तू बोलाए लावा। जे कैसे भी हुए जाए, मेहरारून का सबका सुहागिन का बोलाए लावा। और जब सुहागिन सब आई जइहें, बैठिहें सब चारों कइती, कथा कहानी कहिहें, अगियार उगियार करिहें, और यह कलसा के जल जब तोहरे मेहरारून के ऊपर, इन सुअरियन के ऊपर, सबके ऊपर छिड़किहें, सुअरिये जौन है सब मेहरारू बन जइहें। ऐसे माता रानी खुश होइहें, काहे कि यह मन अपने घर ही के मनई नहीं लीन जाते, बाहरो के मनई बोलावा जात है। अब भाई सातो मनसेधू भाई परेशान होइ गए, सारा दिन खट के आए ड्यूटी से, अब परेशान होइ गए। गए सात ठी सुहागिन बोलाए के लेके आए बाहर से, गाँव से बोलाए के लाए सात ठी सुहागिन, कहें, "चला हे काकी, हे दादी, चला हमरे घरे, हमरे घरे ऐसे ऐसे होइ गे बा।" सातों सुहागिन आई भाई, सातों सुहागिन आई के अगियार किही, दिया जलाई, पूजा किही, कूरा उरा लागे रहा, कलसा धरे रहा, पूजा नहीं कर पा रही सब जनी। अब सब आपस में सिंगार बाँटी, अपन कोछ उठाई, दुरदुरिया कूरा उठाई, सब जनी कहानी सुनी, कथा सुनी, अगियार उगियार कइके और कलसा का जल जौन बा सातों सुअर के ऊपर छिड़क दिही। जब सातों सुअर के ऊपर छिड़क दिही तो सातों सुअर मेहरारू बन गई। मेहरारू बन गई, जब पूजा होइ गई, अवसान माता खुश होइ गई। अवसान माता उनका सब मेहरारू के रूप में कइ दिही। अवसान माता प्रकट होइ गई, कहीं कि कबो भी दुरदुरिया करा तो अपने घर ही में नहीं करे के चाही। सात सुहागिन, 14 सुहागिन बाहर से बोलावे के चाही। एक दुई मनई घरे से चलत हैं, लेकिन 14-14 सुहागिन, सात-सात सुहागिन घर ही के नाही होए के चाही। आ ये सब जनी लालच में पड़ गई कि हम अपने घर ही में लाई चना गुड़ धई लेबे, अपने घर में आपन सब जनी बाँट लेबे सिंगार का सामान, चूड़ी, बिंदी, सेंदूर, ई सब अपने घर ही में धई लेबे, सातों जनी देवरान जेठान बाँट लेबे, लगाउब आपन। यही लालच के मारे इनका अवसान माता क्रोधित होई के सब जनी का सुअर बनाए दिही। इतना कई के अपन अपने स्थान का गई, स्थान का गई। अब भाई वो सब जनी, सातों जनी गलती के क्षमा मांगे लगी कि हे माता रानी, अम्मा तो हमार कह के गए रही कि गाँव से सुहागिन बोलाए ले, लेकिन हम सब जौन बा आलस के मारे बोलाए नहीं, हमरे सबके गलती के क्षमा करा माता रानी। अवसान माता भाई प्रसन्न भई, उनका तो पूजा के से मतलब रहा, पूजा किही, पूजा लिही, अपन प्रसाद लिही, भोग लिही, अगियार लिही, लइके अपने स्थान का गई। और सात सुहागिन जौन गाँव के आई रही, वे सब जनी अपन सिंगार के सामान लइके अपन अपने अपने घरे गई। अब जितने प्रसाद मनई बाँटत है, उतने पुण्य होत है, उतने पूजा का फल मिलत है। सुहाग के सामान, प्रसाद, गुड़, चना, लाई, सबो का बाँटे के चाही। वही दिन से वो सबनी गलती के क्षमा मांगी, कहीं अवसान माता, हमरे सबके गलती के क्षमा करा, हम सब जानत नहीं रहे, हमरे गलती के क्षमा करा माता रानी। अब हमार अम्मा अइहैं तो ऐसे सब हम सब पूजा करवाउब। जब उनके अम्मा आई तो सुनी कि ऐसे ऐसे कांड होइ गए रहा घरे में, सातों जनी सुअर बन गए रही। कहीं अरे, अवसान माता कोई चमत्कार रहा कि जौन तू सबनी सुअर बन के फिर से मनई के मेहरारू के रूप ले लिहू। अवसान माता बहुत बड़ा चमत्कार हमरे घरे में देखायू, तो हम अब फिर से तोहार पूजा करब। अब बूढ़ा आई भाई, फिर से अवसान माता के व्यवस्था पूजा का कराई। गाँव भरे में 14 सुहागिन बोलाए के आई, एक ठे अपने घरे के पतोहू के अपने गिनी, और 13 सुहागिन गाँव से गिन के खूब विधि से लाई, चना, गुड़, पेड़ा, सुहाग के सामान सब धई के पूजा विधि विधान से कराए के खूब बढ़िया से पूजा कराई। अवसान माता प्रसन्न भई। हे अवसान माता, जैसे उनके घरे के स्थिति सही करू, उनके सातों पतोहन का सद्बुद्धि दिहू। माता रानी फिर से पूजा कराई बूढ़ा, उनके घरे में सुख संपन्नता दिहू। माता रानी, ऐसे माई जे तोहार पूजा करावे सच्चे मन से, भक्ति से, श्रद्धा से, जे तोहार पूजा करे, मनौती माने, माता रानी सबके घरे ऐसे सद्बुद्धि दिया, सबके घरे ऐसे चमत्कार करा और सबका ऐसे आशीर्वाद दिया। बोला अवसान मैया की जय। हे अवसान माता, जे जे कहानी का सुने सुनावे, सबके घरे ऐसे चमत्कार करा, सबका आशीर्वाद दिया, सबका सद्बुद्धि दिया। बोला अवसान मैया की जय।